भगवती पकड़ा तो। महेंद्र इहे करे लाए है। ले पकड़ा दुल्हन तो बताई। ई जब से मेहरारू आए ना, तब से छिंदरा चढ़ गया। ये कर दिया है तू, सारे। सुनत यहाँ, वे गाड़िया चबिया दे तो जाए का हमका। अरे भैया, तोसे हम चाबी मांगत, कापी कलम का होई, पढ़े नहीं जाता। पहले एका पढ़ा, पढ़े नहीं जाता है, सामान लिखे के, चला। केथक सामान ही? सामान लावे क्या, घरे में खतम है, मीठा उठा। मीठा? हाँ, मतलब नमकीनिया, अमकीनिया। लिखा चला। अरे बगलिए ले लेना, कौनो माने उतना लंबे सवाए। का बा? बतावा, का का चाहिए? नमकीन लिखा, तीखी वाली 1 दर्जन। तीखी नमकीन 1 दर्जन, चला। और एक ही मीठी नमकीन 1 दर्जन। मीठी का होए? न लड़का ना बच्चा, मीठी का होए? तू लिखबे। चला। और बिस्कुट दो पैकेट। का भाव? तोर बहनी आवती है का आज? हाँ। तो तब ठीक है। और? और लड्डू लिख ले जाइए तो। लड्डू, मतलब चढ़ावे का? और? बस, और का लिख लिया? अच्छा, हमका ई बतावा, ई जौन 1-1 दर्जन नमकीनिया मंगवत है, का होई? मतलब खाए का है तो दुकान खोले का? खाए के नहीं है, नहीं दुकान खोले के, घरे में मनई अइयो नहीं खाइए। भाई, अरे कौनो कामो धाम कर लिया करा कि दिना भर बस ये सामान मंगाए, बस कुचुर कुचुर दिना मुँहे चले। अब ज्यादा जिन बोला, जाके लेके आवा। बड़ी समस्या है, का बतावे, जितना कमाई नहीं उतना तो खर्चा बढ़ाई रहा तू। जितना हमरे बाबू हमरे बियाह में खर्चा नहीं करे, ओसे ज्यादा तो एक साल में हमारे, ओसे ज्यादा तो खर्चा खाए पिए में खर्चा करवा दी तू हमारे। खाए पिए में खर्चा नहीं, जा लेके आवा बस। चबिया लवा। चबिया। लवा, लवा। ले सर। चला पहले बताइए। ना जाबे, बता दे तू, हटा। ना जाबे, चाहे जितना कह दे। जा। तेरे मेहरारू की ऐसी तैसी। भगवती करता है, हाथ गोड़ टूट जाए तबो ठीक है। हमारे यहाँ गति कई धै दे यार। लावा तबो बेजाहिया, ना लावा तबो बेजाहिया है। रहिला एक महीना तो ओकर नैहरन तह बीते जिंदगी। भगवान तोहरे के मेहरारू केहू के न दे। रणुआ मर जाए भला है, लेकिन तोहरे के मेहरारू न दे भगवान। फैशन में ऐसन आइल मेहरिया, फैशन में ऐसन, फैशन में ऐसन आइल मेहरिया, ओ my dear बोलावेला। सासुर से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चूल पोतवावेला, सासुर से बैठल गोड़। हाँ, होई गया, का भा? आय? तो हुआँ गेहुआ केतना बा? गेहुआ तो एक पहटा बचा है, बाकी तो होई गया। अच्छा, तो ये पहटा बचा है? हाँ, तो हम सोचे हैं। हाँ। क्या वो चली, हम तो खाए आई जाए, अब फिर होए। अरे, का खाए चली, दो सिक्का का हतिया हुआँ रह गया है। हाँ। आ इहे 8-10 मेड़ी हियाँ रह गया है, जब भरे में आउब जाब घरे, हाँ। तब भरे में तो होई जिए। हम ही कहत रहे, का कहती, जा तू वहीं ठें घर से खनवा लेते हो तू। अब वैसन तू खाए आऊ, हम हियाँ खाए लेबे, पनियो होई जिए। चलो ठीक है, फिर ऐसे कह लेते, जैले ही आई ना। अब वो ससुर कहाँ गए? पता नहीं कहाँ गए, हमका पता ना आया। हाँ। हाँ। चला ठीक है, बाबू तो गांजा भुर्री मन मस्त हाँ, यहीं आके पियत हाँ, पानी नहीं देखत रहे। उनका इतना फिकर कहाँ है, जानता है ना बेटवा, ये अच्छा हम जाते हैं फिर। हाँ, जा, जा, हम एका पानी देखत है। और दीदी, का करती है? कुछ ना, लकड़ी तोड़त है। अच्छा, खाना? खाना उना बनावे खातिर। नाही, अइहाँ अबे बनइहाँ, बुढ़न चावे हैं। तू जान तो हम कहाँ खाना बनाई? कहाँ भली बा, हमका भैया बिना बनाए खाना ना मिलता, बनावे पड़त है, के है ये बा। आओ चली घूमी आई, चला। हम ना जाब घूमे में, तू अबे बूढ़ा किया तो जानती हैं, बूढ़ा हम खरा बहुत एक नंबर बा। अरे चल तू हूँ बूढ़ा चक्कर में। चल अबे बूढ़ा ना आवत है, चला बतला ली। हाँ, आव। आव हो। चल। और बतावा। बैठबू खाए खाए। आ, बैठ। और बतावा, का हाल चाल है? सब बढ़िया है, तू आप बतावा। बस ठीक है, इसे जिंदगी जियत ही है। मैं बतला ले ना, बहन बूढ़ा मरे आज हैं, कचकचाए लगी हैं। नहीं, तू अपने बूढ़ा के डेरात हो? अपने बूढ़ा ना डेरात हो तू? हाँ, हम नहीं डेराते, उनका मुट्ठी में बांधे रहे, जानते हो? अच्छा। अच्छा, ताए आदमी में हरे। अबे उनका लतिया के आवा दी। अरे बाप रे, कैसे गजब है तो भैया ना बारी, तू तो गजब बाहर ले तुम आदमी का। काम न करिए भाई, मारा भैये। काम, अब तो देखी दिन में कामे करत रहत है, जुटा रहत है। अरे कौनो कहा, कौनो काम सुनते नुनते नहीं। हाँ। चलो भैया, अब हम जाते हैं, अब बिहान फिर मिला, बाय। चलो ठीक है, आओ। ना भाई, खाना ना बनावे थे। चलो। बतलाए गए हम। दुल्हनिया, ए दुल्हनिया, ताला लगा है, पता नहीं कहाँ है। कहा तई? हम। खानो पीनो बन गया है, लाओ, तोरे बाबू बहुत भूखान है। अम्मा हो, खाना तो नहीं बनाए हम। तो तू घरे में रहो, सब खेते में काम करता है, तो तोका इतना दिमाग तो होए के चाहिए कि खाना खइहें कि ना खइहें। अम्मा, का बताई, तबीयत खराब रही हमार। तबीयत खराब रही तो पहले बताए होतू ना, फिर हम आए के बनाई। ये कौन सा हुरा, खाए के टाइम पे ता तबीयत खराब होई क्या? तो तबीयत खराब होई तो हम का करी? तो बतावे के चाहिए, अब सब भूखे रहिए, खेत में दिन में काम करो तब पता चलत है। ओए, कहाँ गए? ओए, ये का तो हमको का पता जाता का? तो का क्या हुआ ना बता, तो बताओ, बताओ की तरह रहो, समझो? तू सास हो, सास की तरह रहू। हमारे सिर पे चढ़ा कोशिश जिन किहू ना, तब जिन जाने रहो। तो तू जिन चढ़ा। हाँ, हाँ। फोन लगाई तो हाँ, लगाओ तू ना, का डेराती का कहती। अब की ठंडी मारे है, पूरा टमाटर खराब कर दे है। का बताई, इतनी मेहनत मेहनत करत करत गांड फाट जाती है और कोनो फसल के मजा नहीं आवत है। हेलो। अरे का भा, खनवा उनवा लइके अउबू कि नहीं? भैया के बस पूछे ही नहीं आए रहू कि आवा खा, चली खा आए। पहले तो खेत बारी छोड़ा। हाँ। भैया चलावा पहले तो बताई। अच्छा, कुल मिला के भूखे मारे के इरादा होइ गया तो सब एक ने? पहले हियाँ ना आवा तू 1 मिनट का। 1 मिनट का? हाँ। 1 मिनट में का होए हुआँ आए के? अउबे तो बताओ, फोनवा में ना बताओ। अच्छा, चला ठीक है, आवत है फिर। आवेगा तो बताई। हाँ, उतर नहीं। हमार माई एक तो कुछ काम नहीं करती हैं और ओकरे बाद मुँह तो बराबर चले माई के हमरे। ना खाना बनावे के, ना पीना बनावे के, नीक बोल दे तो मिर्चा लाग जात है। आवे तो उनका तो बताई दे। हम ये घर एक नौकरी का जन बनाई जा, हम बनाओ, हम बने के जन बनाओ। का सुन? हाँ। का भा, काहे बिना फोनवा करू? फोनवा का करी? यहाँ खाना के भेजे रहे। हाँ। माई तो खाने ना बनाए, उनका तो तबीयत है जब देखा तब बिगड़ी रहत। अरे मान लिया तबीयत ही नहीं खराब होई गई होए, ना बनाए होए और का? तो अगर ये हाल रही ना, तो गाँड़ झुरवा लेही लखनऊ से देखा है, समझे? अरे कौनो बात नहीं है, जैसे न इतना दिन खटत खटत, कमात कमात, खात पियत है, वैसे बुढ़ौतियों में कमा खा लेबे, समझू? हाँ, चला। हाँ, तो चल। हाँ। बुलावा दुल्हन। दुल्हनिया। अब के थकल लातियाँ, चली देखी। पत बेमोरहा से मुँह बना सुनतू होए ना, तबो ना जल्दी बोले। दुल्हनिया। अरे तनिक ढंग से बोल लेवा करा। हाँ, चार हाथे घूंघट काढ़ के आए। का बा दुल्हन, का खनवा नहीं बना? पापा, तबीयत खराब रही। अरे मान ला तबीयत नहीं खराब रही तो नहीं बनाई, तू ही बना ले हो तो। बस खनवे बनावे बिना तबीयत खराब होइ जात है। अब का बताई? का बताऊ ब्या, ई तरह निपुरिन ज्यादा ना मिले खाना हफ्ता भरे में ना, तो ऐसे पहले इनसे झुराना और निपुर जाता है। हाँ। का हो गया बेटवा बाबू? हाँ, होइ गया बेटवा, कहाँ गए रहे? अरे, कतहु ना, बस यहीं चला गए रहे। पानी लगाए रहे, तो तीन मेड़ी रह गया, टमटरवा होए। अरे, बताए तो लगवा दे हो, सही बहुत नहीं भैया, चला गया सवेरे सवेरे, हम तो हम कहेन मान ले नवा नवा बियाह शादी भा है बेटवा हमार, रहे घरे, हमहिन जात ही लगा लेब दू परानी। कहा कि नवा है, लेकिन जान लगा तो एकदम पुरनकन जैसा है। का भा बेटवा? कुछ ना, कुछ ना। अच्छा। तो कहाँ गए रहे? कुछ ना है, बस यहीं तनी चला गए मार्केट घूमे टहरे, तनो बस ऐसे काम रहा ना। हाँ। हाँ, गाड़िया में थोड़ा चक्को लहरात रहा ना, चला। अच्छा, अच्छा, चक्को लहरात रहा, ऐसे करे, हाँ? ए, का वाला, काय वटकाए यार? कुछ नहीं, देखा ये दिमाग, कुछ ना, बस वही रतिया में सारे इतना मूसा, घर में इतना मूसा, सारे जीव भी आ गया, सारे ढंग से सोवे नहीं देते, जान ला, दू परानी का खड़बड़, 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 ऊपर सारे कूद कूद पर। अरे बेटवा, चूतिया ओका बनाया, जेका का औकाती ना झेले हो। अब भाई ठंडिया में कौन मूस निकलता है बेटवा? अरे निकला थे ना, अब मूसे तो का हेरे का है। अरे नाही लावा, देखी तो। अरे रहा दे, कुछ अरे ना। लौबिया। अरे खेते से आवा हम। अरे लौबिया कहाँ वाला लेके आए हैं? वाह। या। देखा? ये मूसे की दवाई है कि इनका दवाई लेके आए? हाँ, माई अपना तो नमकीन खाती हैं, और बुढ़ऊ के तो गांड झुरवा लेती हैं। हाँ? देखत यह? हाँ। कुल्फी उल्फी लाए हैं। अरे। ठंडी में। ये भगवती गढ़ में महेंद्र इहे करे लाए है। ले पकड़ा दुल्हन तो बताई। ई जब से मेहरारू आए ना, तब से छिंदरा होई गा। ये कर दिया है तू सारे, तोहका जब देखा तब सारे ये मेहरारू कहबे कि तबीयत खराब ही है, तबीयत खराब ही है ससुर का। ले हम जात है ऐसने बिना खाए पिए जात है खेते में, और तू खवावा इनका खूब नमकीन पड़ी का। खनवा बना दे तेरे, काहे बरते की चाहन करवाए है खनवा पे? हाँ? ला, मेहरारू का तो बड़ा ख्याल है, और बाप महतारी के ध्यान नहीं है। अरे भगवती गढ़ का बहुत बिगड़ गया सब अम्मा ध्यान, हम का करी अब हम? का कर दे? परेशान है। गोड़ नीचा पकड़ के और का कर परेशान है, हम का बताई, हम खुद परेशान है। वही का बताई? चला तू बनाओ, चला। के बनाए? तू। खाना कहने बनाए रे? न बनाओ, जा तू बनाओ, तू नहीं घर तू नौकर है, हम नहीं भाई। के नौकर है? तू। बियाह के क्या यही बरे या मुँह लड़ा पर किचिर किचिर घरे वाले। मुँह नहीं लड़ावती जो हम ना बनाओ बस। बाप तुम्हारे हो जाती तमाचा मारने को नहीं रह गया ना। हैं? तबीयत खराब है। ये ना चुपचाप के रह जा, भाग जा।